यार, पंडित से कहित ब्याह करवाइ दे, ब्याह करवाइ दे, ब्याह ही ना करवावत। आज बताइ दे, पंडित के टिंगा फाड़ दे, बताइ दीत है। अच्छा। कहूँ लूली लइहें, कहूँ लंगड़ लइहें, कहूँ कानी लइहें, कहूँ पता चले कि अगर अबकी पंडित ब्याह ना करवाए, हम बताइत हन कि मेहरारू भगाए ले जाब, एकरे सिवा और कुछ कइ ना सकित यार, हम जानित हन। कहत बा यार, इनके भैंसिया खोल ले जाए, तगड़ी तगड़ी भैंस बांधे है यार। ओ पंडित, या देखा पंडित के घरे बंद बा यार, पता ना कहाँ गए। पंडित, पंडित, ओ पंडित, हाँ ना कहाँ गए यार, देखिए बगलिया से। आज बताइत हन, अगर आज पंडित मिल गए तो उनका चाप दिया। पहली बात तो हमारा यार करवावत ना है ब्याह हुआ, बतावा यार, 4 महीने से परेशान हैं हम। एक तो 4 महीने हो गए, मैं करवाते ना है हमार का ए, कहाँ रे, कहाँ जात है, कहाँ? हाँ? तो हुआँ का करत है यार? करवावत ना है, देखत है हमार जवानी चूस के गट्टा होइ जात बे, तो कब करवउबा? तो पहले ऊपर आओ, पहले ऊपर आओ, आओ ऊपर। अरे दरवाजा खोलबा, पहले दरवाजा खोला तो आई। हाँ, आओ, हम खोली थे ना, आओ। हाँ, खोला, खोला, आई, खोला। पंडित, ओ पंडित, खोलबा यार। ओ पंडित, अबे खोल। पंडितवा, पंडित, ओ पंडित। ए, देख के ठोका बजाओ। अरे यार, खोलते ना रहे, हम का करी? अब कोई गिर पड़ी छता पर से। तो का करी यार, दरवाजा ना खुले रहे तो हम का करी मन? चल पहले छत पे चल तो बताए, चल। आओ, बहुत चिल्लात, आओ, हमार बियाह कराओ, चल, आओ। चला, चला, चला। आओ। आज होइ जाए चाही। होइ जाए। लड़की उड़की देखे है? आओ तो करवाई तहार। चला करवाओ यार। मारे है देखा था। कचाहिन कह दिए है। जवानी सुखा गट्टा होइ गई हमार। जैसे ही किशमिश झुरवा के बाद सुखा जात है ना, चुचुक जात है, वैसे हम चुचुक जाइत है, सिर्फ तोहरे जाती। चुचुक ना जात है, वैसे तार सकलिए बा। सकलिए ना है ना, तोरे ब्याह ना करबा तो सकलिए करी ना है। आओ, यहाँ बैठा पहले। चला। यहाँ। ई बताओ, कुर्सी है कि लेटरिन के सीट है? हियाँ बैठे के बा कि हगे के बा? अरे, अप्पा बैठ लिया, हग लिया लेटरिन में, और बाकी तुम्हें हगे मुँह ना, तुम्हें बियाह देखा, बियाह वाली बात कर, बैठा। हाँ, एकदम बैठा, सिट डाउन। बियाह ना कराओ तहार। अरे पंडित जी, तू तो बुरा मान जाती है, मैं भुइयां में बैठा हूँ, हम भुइयां में बैठी आई यार। किस बात क्या, बताओ, बताओ। ब्याह हो जाए। एक काम कर, तो भुइयां बैठ पहले, भुइयां बैठ, भुइयां बैठ। अरे यार पंडित, का बात कर, हम तो मजाक करित रहे ने, बियाहवा करवा, बियाहवा। जा यार पंडित, तू तो छोटी छोटी बात की है, बुरा, हम तो मजाक करित रहे यार। अच्छा। पूरा तो नीचे बैठे हो, हमें बियाहवा करवा, बियाहवा, बियाहवा करवा यार। पंडित जी, बियाहवा करवाइ दे, तू समझत ना है। घरा वाले चाप के काम करवावत हियाँ, कपड़ा धोवे के रहत है, रात बिरात दिक्कत होए लागत है, का बताई। अब पंडित जी का जान लिया कि हमरे गेदहरन के पढ़ाई में देर होत बा, वो चीज नहीं समझा जाता। पहले तू खुद 10वीं पास कर लियो, गेदहन के बारे में पढ़ाई लेट होती है। सारे 25 साल से तू 10वीं में पढ़त हा, पचासन गेदहरे निकल के हुई उम्र मासी, और तू वहीं तक का नहीं वहीं पढ़त हा। नहीं बताओ पंडित, करउबा कि ना करउबा यार, बताओ यार, मूड ना खराब कर, करउबा कि ना करउबा? बताइए, बहिल बोटे लागम। हाँ पंडित हो। कौन का? ई सुना, अगर हमार बियाह करवा देबा ना, आज तुम्हें मुर्गा? मुर्गा? हाँ, हाँ, हाँ। ई बताओ, रोटी रुमाली कि तंदूरी? तंदूरी, तंदूरी खाओ। अच्छा, चल। ए, पंडित से शायद मुर्गा बने। भाग, भाग, चल थोड़ा। अरे, पंडित होइके तो हमसे मुर्गा मछली की बात करबी तनी। सारे हम शाकाहारी, भैया पनीर पूरी खा ली, तू मुर्गा बतावत हा। जा, एक काम कर, ते काल हा तैयार होके, ये एक रिश्ता है, बहुत बड़वार घर का है, बड़ी तीत दतुनी हवे नीमिया वाली, बहुत बड़वार घर का है, और इज्जत से बढ़िया तैयार होइके साइकिल धोए पोछ लिया, काहे चमका साइकिल चाही। अब चला काल तोहार बियाह तय करा दी, और फालतू कुछ बोले ना हुआ, ठीक है? चला बिहान तोहार रिश्ता करा दी, चला। यार पंडित परेशान न हो, तुम दे चाय पूरी खाओ काल, चाय पूरी। अच्छा। चाय के साथ पूरी बोर बोर खाए, ठीक? काल आओ, काल तुम्हें मिलब, हुआँ कुछ बोलब ना, जाइत हन, ठीक बा? काल मिलब तुम्हें, जाइत हन, ठीक? हमारे। दरवाजवा बंद कर लिया अपन, आए के दरवाजवा अपन। जा, चला जा। अरे, बंद कर दिया पल्लवा, देखिया वहीं भित्तरवा में, नहीं पंडिताइन यहाँ वहीं कुकुर उकुर हलिया है। हाँ, जा, ओका बंद कर दे। चली सारे कराए दे।